अरे? का? यहाँ कहाँ पहुँच गयो तू? हम जानित है तू गयो, और वो तो ना वो फुदुक्की है। अरे तू कस के जाने हो? अरे तो वो रिश्ता में तो तोहार जीजा लागे, उठाओ पानी लाओ पहले। अरे बच गयन कहो, कुकुर आज भक्षी लेते, जवन कोयलिया कोयलिया में मंगाई लेते सामान। कोरियरों के जिंदगी बड़ा खराब होत है भैया, बच गयन कहो। भैया, हो कोई घर मालिक? कोई बोलते ही नहीं है, ना कोई सुने भैया। कोई नहीं निकरता है। ए, है नाई जानो। है कोई हो? अरे कोई नहीं निकरी है। और हो? ठीक है। बढ़िया है? हाँ। अरे कपड़ा दिया है ना। हाँ। पार्सलवा, इहिन ना ऑर्डरवा? हाँ। तो भाई दिया है ना। और? तो बढ़िया है। हाँ। हाँ, हाँ। जैसे भाई हाँ, तहार संती लायन है। हमार ला हाँ, समोसा लायन है आनंद खिया से। आ लेंगे। और गलत है का? ऐसे। अरे। और खट्टी मीठी चटनी लाए है? क्या हो जात हो? ये कोरियर वाले हैं। पहले ई क्या पूछो हुआ? पहिरिया हाल। क्या हुआ? सीधा लिहा घर में घुसिया आवत हमने। अरे, ई क्या हुआ? ये हमार भाई हैं। अच्छा। तू ऐसे ही रहा था, बताओ तो हम घर संभाल यहाँ। अरे कुछ ना, पार्सल आवा रहा। अरे तो पार्सल आवा रहा, बहिरे रहते हो, पार्सल वाले गाँव बहिरन रहते, घर में ना घुसता है। अरे हम कुछ अनजान हन, कहूँ पहिल मर्तबा आयन है, आई जाई थे, दई जाई थे, चाहे जब आधी रात पे चला रहा कोनो सामान होत है। ये आवाज आवत है। आवाज ये लड़का से पूछो मैंने। समोसा वमोसा तो नवा थोड़े आयन, अनजान थोड़े। चटनी बढ़िया, चटनी मीठी, आनंद खिया लाओ। चलो, हमको का गाड़ी है। चलो। तो हियाँ रहो, हम आई है। रोज आवत है तू। समोसा तू मंगवावत हो, तोहरे लगे हम फोन करीता है, फोन करीत है, तब बतावत हो घरे एक्कौ चिरई ना आवत ही है। हाँ। और ये बतावत है आया है टांगे जौन उ टुकुर टुल्ली आपन, बतावत हम रोज संझा सुबेरे आई अरे है। तो का भा कपड़ा दिए आवत है, कहूँ का करे आवत है वो? तू नाय बोलता हो, तू नाय, ई जौन समोसवा चटनिया खात हो, ई तोरे मुँहे लाग है। तुका चलो, काल्हिन तौ, काल्हिन हम तुका लिहा जैते, ये हियाँ बतावत है कि बहुत तोरे मुँहे लाग है, आय? अरे, अब आवत है रोज, आज रुकेन तब तो घरे हम जान पाएन घर का हाल। का हो पक, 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 पक करत? अरे, अब पक, पक की वहाँ एक जने आया घर मा सीधे खोचे लिहा आवत रहे। कोरियर आया रहा, लेके आया रहा, लेके वाले साड़ी लेके आया, हम कुछ मंगाए रहा। वो आएगा? हाँ, आवा रहा। बहुत बढ़िया है कोरियर वाला। तब? जो 8 दिन पर सब कोरियर वाला साड़ी लावत है, वो आएगा दूसरे दिन ऑर्डर की हम ना। अब ये रिसिया, ये हमें अच्छा, तोहार दुई जन का मिली भगती है। नहीं, बिहार ठना है, तब 2-3 दिन पहिरे परी साड़ी, दुलहिन आई तइहा। अच्छा। बारात जाई तइहा तो दुई तीन ठो, एक ठो फल लगावे जाई है। और ओका ऑर्डर किहन ना, बहुत जल्दी ले आवा, जा बुलाए ला भैया। ये हमें मारत है, गिरा गिरा मारत है, बताओ हाल ऐसे हमें करिए। काहे मारत हो साड़ी? हम का जानी, घरम खोसे लिहा आवत है, हम जाना किया हुए। वो साड़ी लावा है, हम ऑर्डर किहन ना। तो मने अति के साड़ी तोहरे मेर मेर के है, अबहू तू साड़ी, साड़ी में मंगवाया हो। साड़ी मेहरुअन का बहुत गर्ज लागत है पहिरे का, हन यक्के साड़ी पहिरा जात है। मने वही, वही दिना यका मंगवइबे कि हाँ कुछ रुपयो पैसा को सुध राखो। ई महंगी नाई है, दुल्हा पठवे वाली साड़ी मंगाए है। अच्छा, चले का करो, पैसवा मिलता है। कोरियर वाला बहुत अच्छा है, कम दमवा में दई जात है सड़िया। अब देखो वाला लेके आओ। वही ना, अब वही कहियो नाई, हम उनका देखी नाई है, जो नहीं मंगावत ही साड़ी। अब वो इधर इलाका में देखाए न पड़ी, हम उनका अब समझाए देत। देखी, देखी, ये रोज साड़ी, साड़ी मंगवाए हैं। गए जानो उठैले रहे। हाँ, गए हुए, उनका हम बताए दी ना कि देखाए न पड़े, कोई बढ़िया भा। कुछ कह दिया होई वहाँ का अंट संट जबान। कुछ ना, वही रोज बतावत है, रात बिरात संझा सुबेरे हरदम आइत है, जानो कि तब साड़ी कौन पहिरबे? बिहार लग जाए आओ। तमाम है, पहिरे नाही, बाजार से लाओ, घर में घुसवावे कहीं के यहाँ गर्जी है। रोज बतावत है, तिसया हुआ है, वो तो समोसा चटनी खात है। खाए समोसा। गए बढ़िया बा, नहीं वो खइहैं, सोते रहत है। अरे, का? हियाँ कहाँ पहुँच गयो तू? हम जानित है तू गयो, और तू हियाँ कब कौने बिच्चा मा आई के बैठ गयो? कौने बिच्चा मा आई गयो? तो मने हम नाहीं जानित है यार, कुर्सी कहाँ है, बैठे वाला कहाँ, सब जाए, जब जाइत आइत है, रोज जाइत आइत है, तब नाहीं जानित है तो ना। और कुर्सिया अपने बूते तू घर में से लायो? अरे तो का भवा यार? का भवा? अच्छा, बुलाओ लो कपड़ा लिए, हम चली, अतना हम ऐसा इधर से बैठो तू। मने कोई घर मा ना है, तू सीधा घर मा घुसर जाओ, पता नहीं। कोनो चोर शैतान होई का? कौनी ओर से आयो? अरे ऐसे कुर्सिया धरा रहा तो हम उठाए धरा बचे बैठ गया। हेलो, कपड़वा लियो। सड़िया निकाला, वो देखो, वो फाल वाल मंगाए न है। हाँ, तब? तो आई तो कुर्सिया लाई। मने आज तोहार लीला ही तनिको ठीक लागत है। घर मा कस कोई पहुड़ा बैठा है, तू हुआँ जाए दंदन दंदन घुसा नहीं किया। बिल्कुल पिंड रोग होई। अब पिंड रोग का होई गया? आतंकवादी होई के यहाँ घुस आवा। मने तू का कुछ आयु। कवन नाटक किहा हो, साड़ी देखे दिया। अरे तू तो वो देखबे करी हो, तू का साड़ी से तोहार थोड़े पेट भरी। तोरे लगे एक से देखो 10 साड़ी है। ला पहले साड़िया देखी कौन है। देखो, कपड़ा तो ठीक है। हाँ, बहुत अच्छी साड़ी। क्या हुआ है? हाँ, यह है साड़ी को है। कपड़ा ठीक है? हाँ, जरकन ना किसी या ले। मंगाए ना है। यही खातिर तू नहीं रही रहे हो आए? तब अब ऐसा सब पहिरत है, न्यू मॉडल चला है। अच्छा, न्यू मॉडल चला। तो ठीक है। बताओ तू, तो हम दुकानी से लाई देते हैं, जरूरी है ऑनलाइन नहीं करब। या बाजार से लावत तो हम छोट छोट दुकान पर। हाँ, वो गड़बड़ देत है सामान। साड़िए छोट हो जाए भैया। अरे अब तू यही से ते जुड़ते करिए फोन किहो, तो हम गए हुआ दोसर लिहा जात है ऑर्डरवा। हाँ। तो हम हियर लेके हम कहें भाई हमारा आदमी कोई हम तो वहाँ पहुँचा नौवा दे। लिखा रहा हुआ हाँ, है, ना, रसवा सब तब। पूरा। निपटा दोनों जने, आप चली थे उधर बैठे तो है, हमार कवन बिच्चे में खर्च, आपन ये रंग कलर देखें, अभी नहीं न कही यहाँ। नहीं, पैसवा दिए पर तुहिन कहिहन ना। अब तू सब देख लियो, अब तुहिन कही यहाँ खाली अकेले तू। पूछे दियो, पहले बात ही नहीं करे दिया था, बीच में बात काटे रहा तो एक साड़ी देखो तो आज जीव निकल गया सट सही में। साड़ी तो बहुत अच्छी है, मेरा मन का है, कलर वो बढ़िया मिल गया है, यही कलर में हम चाहत हैं साड़ी। अरे काहे ना, कलर तो ठीक रहबे करी, धनम आग लगाई दियो। अब तू निपटो, हम आपन बैठी तो है। अब आप, बैठो, हाँ, आपन पूछ ले। हाँ, तू पता करो। हाँ, हम खाली चुप्पे देखब, अब तुहार हम देखी आज। कटी पिटी तो देख लो, कहूँ नहीं है। देख लियो, देख। देखो। नहीं, कटा तो नहीं है कहूँ। साड़ी का डिजाइन बहुत अच्छी है। हाँ। तो बस करो, देर ना करो, हमें जैसे और घरे जाए के बहुत दौड़े है, तो पैसा कौड़ी दे दो, हम जाई। तब बताओ, एक दमवा का? अरे, अब ऑर्डरवा में रहा ना, 10,000 रुपया रहा जाने। ऑर्डरवा हम ना देखे। 10,000 रहा। हाँ। हाँ, तो 10 या हाल देखो, हाँ। 10,000 के साड़ी। कम ना हो। हैं? कम ना हो पाई। अरे, अब कम तहार बात है, जैसे सब सामानवा वहीं से फिर मंगाओ तो 10-20 रुपया कम दे दियो, जैसे हमारा जो कमीशन होता है तो ना दिहो और का। हम यहाँ का 2,500 रुपया देबै। 2,500? हाँ, का 2,500 रुपया हम देबै। अब ठिकान, अब ठिकान, निपटो दोनों जने। बहुत कम है, 2,500। हम रोजे खरीदी तो अरे, तो अब हम अपने घर से थोड़े, हमहू नौकरी करी था, इतना कमाई थोड़े है, 25-26 रुपया एक कपड़ा पीछे हम पाइत है, एक पार्सल पीछे हम 20-25 रुपया पाइत है, वो है ना देवा और का। नहीं तो तू 2,500 रुपया के हम देबै, ऐसे हम कहियो साड़ी लिहन है, खाली कलर यहाँ के हमें पसंद नहीं तो है, वापस कर हम अब घर से थोड़े देबे भाई, जैसे अब इतना कहाँ 7-7, 8-8 हजार रुपया कहाँ हम एडजस्ट कर पाइबे, अपन नौकरी थोड़े छोड़ दे। तो नहीं पड़ता। अतने में पड़ता ना आई। अब अरे हर बाजी दई जात हो, जान पहचान के हो। नहीं, वो बतिया सही है, लेकिअब अतना रुपया हम कहाँ एडजस्ट कर पाइबे? 7-7, 8-8 हजार रुपया कहाँ रे, 10-20 रुपया हो तो हमार जैसा हम जौन पाई थे तो ना दियो, और का बता। तब लई जाओ और का। तो वह वापस कइ देबे और का करबे? लो पंजम धइ दियो। अब मने ई का करते हो तू? तब का करी, पैसा महंगा नहीं महंगा। अब चाहे महंगा हुआ चाहे सस्ता, अब उनका तू दौड़ायो है, अब तू ना लेव, काल फिर रही है। अब यहका जवन कहा है, आपन दुनो जने निपट के यहका लइ लेव। मने अब देखा, अतिक जलजलाए दुपहरिया है, लइके आए है। तब उनका नौकरी है भाई, लावत है सामान यहाँ पावत है। हाँ, काम तो हमार है ही रहे भाई। अब नौकरी ना चाकरी, अब मंगायो है तो यहका लेव। आज कोई हमें करे लागे तो हम जेके दुआरे दौड़ दौड़ जाबे, जेके दुआरे पर हम एको बाजी न जाबे। जाए परत है। अब देखो, और अब तो तुहू ये टुन्न से का कइ दिहिन फोन मैसेज, पहिला काम तू दौड़ के हियाँ आवत हो। अरे, वैसे लावत रहेन हम सामनवा, तो हमहिन भाई, दोसर कोई आवत पहले के। बाजी उधार दे दे गया है, फिर बाद में लेके गया है। अरे, तो जान पहचान में उधार बाड़ी तो होत। अरे, तो लेकिन आओ कम तो रहा होई, दमवा के 10-20 रुपया रहा होई, तब चल जात है। आओ तो सब ठीक है, ई ना बताओ कौने गाँव में रहत हो? अरे, यही ठेरा बगलिया गाँव, गँउवा है रुंगुलपुर। अच्छा, हुआँ रहत हो? हाँ। हुआँ केके हियाँ रहत हो? अरे, उनका जगमोहन का जानत हो? हाँ, हाँ। और मेरा चाचा हूँ। अच्छा, अच्छा। तो बियाह हुआ होइगा तो, हाँ? बियाह होइगा तो। अच्छा, कुछ जाना जाना अब लागे लाग है। हाँ, या ठड़वरिया। हाँ, मेहरुआ तो है ना, वो फुदुक्की है। अरे, तू कस के जाने हो? अरे, अब कहा हुआ, अब हमार दिमगवा पहुँचा, अब हम सब जानी ज्ञान। हाँ। हाँ। अरे, हुए तो हमारा नाते दरिया है बगलिए में ही, हाँ। बगलिए में ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तब्बे तू जान पानो, वो गौवा में ओका सब कहत है फुदुक्की, फुदुक्की। हाँ। लेकिन हम पूछी तो बतावे ना, तो बाद में हम जान पाए, हाँ, लेकिन बस ई हमसे भाई अक्को बाजी नाहीं बताई कि जैसे यही ठिरा अगले बगले हमरे घर के कोई। अरे, तब तो नातेदारिन में अक्को बाजी हमें नाहीं बताई। और तुहू एक्को बाजी हमें नाहीं बताए, अतिक दिन से आवत है। ज्यादा दिन होइगा बियाह है, भुलाए गए। अब सब पहिलवा से फुदुक्की, फुदुक्की कहे तो हम जानी कनो चिरई हुआ है। तो इनका जाना सुना तेरे। हाँ, हाँ, अरे, सही। अरे, तो वही रिश्ता में तो तोहार जीजा लागे, उठो, पानी लाओ पहले। अरे, यह देखो हाल, नातेदारिन का मामला। अरे, और बताओ, घर परिवार? हाँ, सब ठीक है। सब बढ़िया है? हाँ। अब यह लो, अब आतिक दिया हम पता नहीं का का तो का उल्टा सीध कहबो कीन। और जैसे जानकारी नहीं रहा तब का? हाँ, हाँ। हाँ। पिया भैया, पनिया पिया। हाँ, लाओ। हाँ, पानी वानी दिया, वो और कुछ आओ, तू जाओ, गम से व्यवस्था करो कुछ, अब बिना आया है तो खाए पिए ना जाई है। अच्छा। नाही खाबे पीबे ना, अबे बहुत दूर दूर जाए का है। अब सबके यहाँ बांटे के रहत है, पूरा दोपहरिया चले के रहत है, जानते हो। संझक फिर 6 बजे सब सामान जौन बची तो गोंडा लेके जाबे देबे। अच्छा। हाँ, तो रुकबे ना। हाँ। तब सड़िया दई जाओ, फिर रखी तो बाद में लई जाओ पैसवा। अब घर के बात है तो अब नाही थोड़े कही मिली। तो फिर बाद में है तो अरे अब आवाजाही लाग रही, अब चाहे जब आयो। हाँ। हाँ, कल यहाँ असल में बैंक बंद रहा, हड़ताल रहा, रुपया ना आए। कल बंद तो रहा। हाँ, हाँ। तो अब हाँ, तो अब चलित है अब। हाँ, चलत हूँ, लेकिन अब आज गड़बड़ होइगा, आज जान नाहीं मिला। एक तो इनके जाती, ये रोज से रोज मगावती, रिश्ता बस लाग रहा हमरे की साड़ी वाड़ी फाड़ बहाई दी, दिमाग खराब होइगा। अरे चलो, अब घरे के हुए तब का, उनके में इनके में कुछ बांटा है? ई तो है। पहिर जा रहे हैं और का। ई तो है। अरे तब ठीक है, तब ये ले आपन तू और तैयारी बनावो, जाए न्योता करे के। तो चलित है भाई साहब। चलो तो हम चलित है भाई, हाँ। चलो आपन यहाँ देखे बाल। ठीक है। हाँ। ऐसे तो चली? हाँ, ऐसे चलो। कुकुर बहुत रहे रस्तवा में। उ एक ठो कुकुरिया भी आ नहीं है। रास्ता भाई तोहरे ऐसी नाई ठीक है, जवन कोलिए कोलिया। नहीं, प्रमुख जी कहीं नहीं लगवावे के। हाँ। हाँ, आओ तो कहीं से काम होए ना पाई। हाँ। प्रमुख कहीं नहीं लगवाए देबे, इंटरलॉकिंग करवाए देबे। ठीक। हाँ, गाड़ी आई चौपहिया सीधा है अब। आए गए, और रुपया अब पाई नहीं है। देखियो, कौन मेर चरखा पढ़ायन? हाँ। हम का जानी उदुक्की फुदुक्की बतायन जैसे ठहरी गा। हाँ। एक्टिंग देखियो हमार। उ का चिन्हत नहीं। हम का जानी कहाँ हुए ना कबहु देखे ना जानी। तो चलो 10,000 रुपया चूना लगाए। हाँ, लेकिन एक्टिंग अब हमार मान्यो तू, का चरखा पढ़ायन है। हम जाने, हमहिन का डांटत होई, नाहीं जाने की एक्टिंग करत है। अरे अब हम और रिस इतना लाग रहा जी, कैसा मारी डारी तू का। देखियो मने, खाली हम उड़ते उड़त में यहाँ कहि दीन, फुदुक्की मुँह में आइगा। तू ही ने टिंगिया ने टिंगिया, हमहू के अन्हा, जैसे जीजा कहन, हाँ। ऐसे खुश होइगा। बस सड़िया कहीं ले लियो 10,000, मैंने कहा, हम रोज 10-10, 20-20 हजार। और देखियो ना, आई रहा कस जैसे फुदुक्की नौवा लीन मेहरुआ को। अरे जान परा गील गोबर होइ गया, मैं खुश होइ गया। ये मेहरुआ फुदुक्की नाव है। अब हम का जानी, छोट पर सबे फुदुक्की फुदुक्की कहा दराव घूमत रही होई। हाँ। तो तो अब वो आई वाई तो घरे ना मिला। अब वहाँ के बाद अब वह फिर आई है। बडराई ना करबा। पूछो ना, फिर आई है, फिर दई के जाई है। अबहीं तो शुरुआत भा है। हाँ। अबहीं देखा वह का का लावत है। लेकिन साड़ी बड़ी मस्त है। अरे तब जान पहचान के तोहरे होए, अब आउ नीक लइ देउ। हाँ, अब अपन तैयारी बनाओ, अपन दुआरे चार में यहाँ पहिरेउ। हाँ। हाँ, और जौन दोसर की है, वो सुबेरे पहिरे हो, वो अपन हम देखे थे।